अरे बहिनी, इतनी बढ़िया सोहर गाए हो कि हमार दिला खुश होइ जाए, हमरे बहुत खुशी बात है। हमार पेटपोछना नाती हो बहिनी, तनी नीक से सोहरवा हरवा गायो। अरे अम्मा, इतना बढ़िया सोहर गाए हो जी कि कहो ना, तोहार घरा एकदम जगमगाई सोहर के मारे। लेकिन हमन के सोहरवा गवैया केतना तू पैसवा देबू? हाँ बहिनी, जितना कहबू तितना हम पैसा दे देबो, हमरे बहुत खुशी की बात है, लेकिन सोहरवा तोहरे बढ़िया गायो। हाँ हाँ ठीक है अम्मा, तू टेंशन ना लियो, हमरे सोहरवा गाए देबा, लेकिन तनी भर तू नाच के देखाई दियो। ए बहिनी, हमरे नाचे के नाई आवत हो, हमरे बिटिया के नचाए लियो। हम जानत हो बूढ़ पुरनिया हम नाई नाच पाएब, लेकिन हमार बिटियावा नाच देई हमरे सट्टवा पे, वो तो भतीजा हुए। अरे अम्मा, तू टेंशन ना लियो, हम बहुत ढेर नाचब। हमार भतीजा यहाँ नहीं रहे तो हम नाचब काहे नहीं? एक ठू रहा, दुई ठू भतीजा हमरे होई गए। अरे अम्मा, देखो बहुत रोवत है, हम भुलवा नाई पाइत हलो, तनी भा भुलवाओ तो देखो काहे इतना रोवत है। अरे दुल्हनिया, तनिक संभार के लिए रहो रे, हमरे नतिया कुछ हुए ना। आ चुपवा दूधो उधो पिया दे के भुलाई जाए। देख, हम्मे बहुत काम, अभी नात बात आवत है सब है। यहाँ सोहर गावथी नन्हो पर उनका सीधा उधा देख परी। आ तनिक ते भुलवाए ले, अब हम तो खेलैबे करब दिना भर। ए अम्मा, देखत हूँ हमरे कनियो नाय भुलात, तनी भर ला लेते तू भुलाए जात के तोहरे कनियो जात तो। अच्छा जा बहिनी, दे देख दे, भुलात है कि नाय तोरे कनियो जाते, लेके तनी भर चुपवाए दे। अच्छा भौजी, लाओ देखी हमरे कनियो चुपात है लाला। हेलो बहिनी, ले जाओ हो, आओ। आओ हो भौजी, हम भुलवाए देखी तोहरे कनियो कौन मेर लाला रोवत है। देखी हमरे कनियो हमार लाला रोवत है। हेलो बहिनी, देखो हमरे कनियो तो नाय चुपात है, इतना रोवत है कि हम का करिए का। ना रो नन्नू मुन्नू लाला, ना रो, चुप जा, चुप जा, चुप जा हमार बाबू, चुप जा, हमार बुआ कहबो हमार बाबू, चुप जा हमार लाला। होई गे बहिनी तोहार वाली, अब तू जाओ, हम अपने लाला भुलवा लिया। तू ही मेर खेलैबू तो लाला हमार भुलाई। ए अम्मा, अब हमन के दक्षिणवा दियो हो, हमरे गाई पान वाली हमरो कार्यक्रम चालू करी। हाँ बहिनी, रुक जाओ हो, दक्षिणवा तो तोहरन का देही खाए। ले हो बहिनी, दक्षिणवा 200 ही है, 200 तुहन के दक्षिणवा दे देता और बाद में दे दिया जब नाच गाय लिहो तब। अरे माता, कौनो एतराज हमन के नाई है हो, हमरन का हौसला के बात है कि तोहरे नातिया है, जितना मना करे उतना भी दे दे, बाद में और देवा करे, और तो हमरे मांगे अइबे करब, अपने मने नाई देबू तब्बो। ए लक्ष्मी माता, गोड़ धरी थन, बोहनी बट्टा पहले कराए हूँ लक्ष्मी माता। हले ललकी, पैसवा ते धैले रिये। लाओ दीदी, पैसवा रख ली हो हम ही तब। हाँ तब बहिनी, अब तोहरे चालू करो अपन कार्यक्रम, हमहू चले अपने नात बात के देखी। अरे अम्मा, तनी भर रुका, गनवा सुन लेती तब जाती हो, कहाँ भी नात बात तोहरे घर आई गए। ठीक है बहिनी, तब तोहरे गाओ, तब हम तनी भर सुन लेई तबे जाई। ए अम्मा, तो तनी बैठ जाओ, तब सुनबो तब अच्छा लागे। जुग जुग जिए से लाला नवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। जुग जुग जिए से लाला नवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। आजु के दिनवा सुहावन, रातिया लुभावन हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। आजु के दिनवा सुहावन, रातिया लुभावन हो, ललना लाल होइहैं फुलवा के दीपक मनवा में आस लागल हो। ए बहिनी, केतना गइबू हो? पानी दाना पी लियो तब गायो अस्तिले। छतिया तिया तुहन का सुखाई गयो होई गावत गावत। अरे दीदी लोग, तोहरे पानी दाना पी लियो तब लेके लावे का तू हम ही गाय देई। अरे बहिनी, तो तनी भर गाय देती हो, हमरन का तनी भर आराम होइ जात। मांगे ननदिया कंगनवा, काजर के लगैया। मांगे ननदिया कंगनवा, काजर के लगैया। अरे बहिनी, तू अपने भैया से ये मंगू का हो नगवा? वही नाते अपने भौजी से सुनावत हो का ऐसन गीतिया? अरे दीदी, अपने भौजी से हल्लुक नियक थोड़ो ना मांगब, अपने भौजी से गढ़ू नियक मांगब। हमरे भतीजा आ है, तो हमार भौजी गढ़ू नियक हमें नाई दी है। अपने भौजी सबकी दुई तल्ला वाला हरवा तो लेबे करबे। अब हमारे भौजी वाला झार हुआ तो हमार भौजी दी है नहीं हमार दुई तल्ला वाला हरवा। हल्लुक दाई सही तरह चौरी तब्बो नाई दिए रहे, तो हमार भौजी अबकी नाई दिए हम। अरे बहिनी, हमसे का मांगत हो? अपने भैया जा मांगो। एक माथा तसे मांगो, हम कहाँ पाइब, हम तुम्हें देबा दुई तल्ला के हार। ए बहिनी, दिला छोट ना करो हो, कह दियो कि बहिनी देबा, तुम्हें देबा काहे नाई। हमरे बेटउआ का आशीर्वाद दियो कि नीक से जिए खाए रहे, हम दियब काहे नहीं, हमरे कमाए में जब रही तब। दिल छोट नाई करे चाहे, दिल बड़ा करे चाहे। जब आशा रखबू तो जरूर दे देबू। अपने नंदिया कहबू कि जब ई दिया का हम तो दे देबू कहूँ से ना कहूँ से। हाँ हो दीदी, तू ठीक है, हमरे भौजी के नियत नाई, हमरे भौजी के ईमान सही नाई है, हमार भौजी हमें नाई दी है। अब दिहो जो भैया कही तो हमार भौजी रोक दी है, दिए नहीं दी है। अरे बहिनी, जब तोहार भैया दिए तो हम काहे रोक देबो? तोहार भैया दिए तो है, कमाए दिए, हमें का करे खाए? हमहू जवन दिए तवन खावे पहिरब रहबे। तो तुहा चौरी सैताई तो देबे करिहे, काहे नाई दी है? अरे बहिनी, तही लागे मांग लेते तो तोर बियाहवा नहीं करी का रे हमार बेटउआ? हमरे बेटउआ की लागे ते कसाई लेबे। ते काहे बोलत है रे माई? माई, जब हम अपने भौजी से मांगी था, भैया से मांगी था, तो बीच में ते काहे बोलत है? अरे तो हमरे बेटउए के तो कुल देखे क है, तोर बियाह गवन हमार बेटउए तो करी, और के तोर बियाह गवन करी, के तोरे आगे पाछे है? हमें चाहे जौन हुआ माई, हमें कुछ नहीं चाहिए, हमें दुई तलवा घरवा, हमें सेवरी सैताई भौजी हमें दे दिया। ए बहिनी, दुई तलवा घरवा ना हरा रे, हाँ, दुई तलवा घरवा कहाँ से हमार बेटउआ दे पाई? तोरे ससुररिया से नहीं आई दुई तलवा घर तोरे खातिर। ससुररिया से आई माई तब देखा जी, पहले हम भौजी से ले ली दुई तलवा घरवा, तब ससुररिया से आई तब देखा जाई। ये तू हमार बियाह करबू, कहिया हमार बूढ़ा है, कहिया हम हार दी है। टेंशन लेत रे बिटिया, दिना धई के तोर ही लगनिया में बियाह कर दी, जब तोका दुई तल्ला घर पहिरे खातर। नाही माई, हम्मे ई लागे बियाह नाही करे का, लेकिन हम्मे भौजी से दुई तल्ला वाला घरवा चाही, उनके सेवरिया सैतैया। दुई ठो भतीजा है तो हम्मे दिए नहीं हमार भौजी सेवरिया सैतैया। हाँ हो बहिनी, अपने भैया से मांग ले, तोर भैया दिए तो ले लियो। नाही भौजी, तू कहा भैया से के दे दिए घरवा खरीद के। अच्छा ठीक है बहिनी, कहा वो तोहरे भैया से के, तोहर भैया खरीद के तुम्हारे दुई तल्ला घर दे दिए। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग। और नंद सेवरी सैताई मांगल नियत कि नाई।